चली समधिनी फिरी, खूब तो रहिली ना समधिनी। जौन भूल चूक हुए समधिन माफ करियो। अरे नाही समधिनी, एमा भूल चूक का कौनो बात है? अरे जैसे वहु घर जैसे यहु घर, कहत कि जब रिश्ता जुड़ी जात है बिटिया दामाद का, तो दोनों घर एक होइ जात है, चाहे हियाँ रहा चाहे हुआँ रहा, कौनो परेशानी मइहाँ, प्रॉब्लम मइहाँ, अपन हियाँ हुआँ का है। अरे नाही समधिनी, नियम के अनुसार त बिटिया घर में पानी नहीं पिया जात, मगर का करी, अतने दिन बाद ही मन भवा, तब बिटिया से मिले चले आन 5-6 साल बाद ही, और फिर वही के बाद बिटिया रोक लिहिसि कि नाही भाई ना जाओ, तो रह ली ना। बड़कइवो बिटिया रही अपन बम्बइयो वाली, तो हम कहेन चलो साथे रह लई, नहीं कहाँ टिया में लागत है। परसों आवत जायो समधिन फिरी, बरीच्छा मइहाँ सब जने अपन जौन है, घर समेत सब जने आवत जायो। ठीक है समधिनी, कौनो बहाना ना चली। देखो अतने दिन हम रह ली ना, अब तुम्हरे घर में, अब तुमहू सब जने आवत जाओ, तुम्हरे सबका सहारा है भाई, अउ को हमरे करैया है। अपन छोटको मंझिला का यहाँ भेज दियो, आपो चली आयो, सबको अपन चला आई तो हाली हाली अपन हाथ बटा लई, अपन होई जाई। और बड़ी बूढ़ी आई अपन बतइहो कस का बरीच्छा तिलक मइहाँ का दिए लिए का है, का खरीदे का है, अपन बताई दिया है तो वैसे अपन करवाई लीन जाई। अरे तो वह तो आवा जाबे करी भाई, हमरी तो बिटिया आए गोटकी। अरे अम्मा तुम टेंशन ना लियो, हम सब जनी अउबे तो मिलजुल के सब जनी करवाए लियाबे, यही के टेंशन ना लियो। जैसे गोटकी हमारी जिज्जी के बहिन, जैसे हमारी बहिन, जैसे हमारी बड़कई जिज्जी की अम्मा आई हो, जैसे हमारी अम्मा आई हो, अम्मा हो मानो तो। अरे मानित दानित काहे नहीं बिटिया, जैसे हमार गोटकी जैसे तुम दुइ जनी अपन साथे मिले तीनी देवरानी जेठानी रहवत जायो भाई, लड़ाई भिड़ाई ना करियो कबो। और यही बीते देख के बड़ा नीक लागा, अपन आपस में यहाँ मिलजुल के रहवत जातू है। हम कौनो फर्क कबो नहीं करेन बिटिया हो, और भूल चूक में कौनो गलती हुए तो वही के बात अलग बिटिया, माफ कर दिहो। अरे नाही अम्मा, कसक का बात करतू है? अरे हमहू तुम्हरी बिटिया अहिन अम्मा हो, मान लिया कौनो गलती भूले चूक से होई जाई, त अपने बिटिया से थोड़े कौनो माफी मांगी जात अम्मा हो। अच्छा चलो भाई, समधिन से विदा विदाई लियो भाई, चला जाए फिर अपन घामे घामे निखरी जावा जाई, नहीं तो फिर संझा होई जइहाँ तो ठंडा मौसम और बियारो होई जइहाँ, फिर तैयारी करे का भाई, परसवे बरीच्छा धरी गए। अरे हाँ समधिन, जावा तो जाबे करी, मगर चारी बात अपन सु सलाह बतलाए बोल लिए जात बेरी। समधी मन नहीं करत कि आप लोग जाओ, अतने दिन रहे हंसी खुशी, पूरा परिवार भरा जरा रहा, बहुते नीक लागत रहा समधी। आवा जावा करो समधी, अतने दिन बाद ही आयो, 5-6 साल बाद, यही इतना करा करो। हमार मोटकनी बिटिया बहुरिया उदास होई जात है। आज बुढ़ीवा के मुँह से मोटकनी बिटिया कहाँ से निकरी आवा, बड़ी मयानी है। अरे निखरी आवा होई मयानी है, नहीं त 500 नोट अबहिन पावे वाली है। ये खातिर कहा सोचत हुए कि ज्यादा मीठी मीठी बातें करबे त ज्यादा रुपया दे है समधिनी। बिटिया हमार कहाँ रही गए मोटकी, अब आई नहीं ना, बड़ी ब्यार लगा दीस, कहिस अम्मा चलो भीतरे से आई था हम। जावा छोटकी मंझली, बोलाए के ला, का जनी का करत है, तनी दियार होई गई, ले बोलाए के निकाल ला, कह दे अम्मा होरी जाती तोरी। अच्छा जाई था अम्मा, जाई था हम बोला के लाई, देखी का करती जीजी। आलू लेके कहाँ जाती दीदी? आलू लेके आन, लिहे जाओ बप्पा अम्मा, यह आलू जौन है धोवे लागियन न है। हाँ, यह सहूर का काम करिस हमार मोटकी पतोहिया। चलो दे दे, दे दियो, लिहे जाए। एक बोरिया बांधी लौती, कहाँ एक झौआ लेके आई। लिहे जाओ समधिनी आलू आलू, अपन खाए लिहो ठंडी भरी बनाए बनाए। अरे नाही समधिन, आलू आलू हम ना लई जाबे, यतने दिन से परिया परिया खाई त रहन, यह बहुत आए। आलू आलू ना दियो बिटिया, घर से नहीं नीक लागत कुछ लई जाए मइहाँ, यह शोभा नहीं देत है समधिनी हो। अरे तो का भवा, लिहे जाओ, जैसे हुआँ जैसे हियाँ, अपन जौन है कि वह समझ के वही के दाम दे दियो आधा, बिटिया घर का अपने जाना मोबाइल खरीदियो। हाँ? देखे बहनी, देखे बुढ़ंचा का, अरे दाम मांगती है, दाम। अरे चलो बढ़िया चाट बनाए बनाए रोज खाबे, हमार दीदी आलू दे रही। ए नहीं तो अम्मा तो किलो 2-2 किलो बाजार से लौती है और चाट बनावे नहीं देती। अब हम बढ़िया चाट बनाउबे खूब। अरे हाँ गुटकी चाट बनाए बनाए खाइस, आ जहाँ तो बियहवा लगावा गा, हुआँ खूब आलू हाथ खूब बनाए बनाए खाइस जाए। अच्छा अम्मा, हमका पता नहीं रहा, हमार तो गठ ही जाई, हमका चाट बहुत पसंद है। चला अच्छा भी समधिनी आज्ञा दियो, अपन चला जाए। ये समधिन का यहाँ दे दियो भाई नेग अपन जौन जौन दिए को अपन दे दियो। ये समधिन अपन जौन है कि भाई अतने दिन ले रहे ना, आ खाना पानी के अपन दाम दिया के चाहिए, ऐसे ना अपन पियाव करे के चाहिए बिटिया घर का, अपन जौन है लियो। अरे नाही समधिन, यही के का जरूरत है, हम तो मजाक करित रहन की यही के का जरूरत समधिन हो, हम ना लेबै एको पैसा। अरे नाही समधिन, ऐसे काहे ना लिया है? जौन अपन रिवाज है, चाल चलन है, वो तो करइन का परी। अरे मोरी अम्मा। या दीदी, ड्रामा ना शुरू कर दिहो रोवे का, हाँ, नहीं तो जब देखो जब इमोशनल होइ जातू है तुम। रोवा ना बिटिया, बिटिया मटकी रोवा ना, नहीं हमहू रोवे लगबै। बहुत बहुत जौन है रोवावत, आयन तो रोवाइस, जाइत तो रोवावत। हमको छोड़ के ना जाओ बप्पा, हमको छोड़ के ना जाओ, दिला तोड़ के ना जाओ, हमको छोड़ के ना जाओ। आप जैसे कभी बप्पा नहीं मिलेंगे, कभी बप्पा नहीं मिलेंगे। हाँ? ये हमार बिटिया जब जब आई जाई, कहूँ मिली, रोवाइन दियात। एक यह तो हमार बिटिया बहुत समझदार है। तो मने हम समझदार नहीं न का अम्मा, तुम्हारा यह कहे का मतलब है? अरे तुम तो हमारी मोटकी बिटिया के तरह कब्बो बनिन न पाई हो। अरे मोरी अम्मा, ना जाओ अम्मा, ना जाओ, थोड़े दिन और रह लियो अम्मा हो। अरे नहीं बिटिया, रोवाओ ना, अब ना रहो बिटिया, इतने दिन से तुम्हारे कहे पर बहुत रहन बच्चा। आ जायो परसों परीक्षा में, यहाँ आवा जायो सब जनी बिटिया हो बच्चा। अरे मोरे बेटवा। अरे दीदी ना रोआ फिरी, पूरे रत्ता भर में नाक बहावा जाबे फिरी। हमहू क रोवाए देतू दीदी हो। अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा। ना रो बिटिया, ना रो, ना रो बिटिया, अब पूरी रत्ता हमका जाए क है। ना रो बच्चा हो। अरे ना रोवावत जाओ समधिनी, ना रो मोटकनी, अबे परसवे तो बरिच्छा है गुटकी के, परसवे तो जाए का है। अरे हाँ जीजी, ना रो, अबे परसवे तो चले का मइके, ना रोवाओ। हाँ तो वह तो हमहू तब से समझाइत है, अरे परसों बरिच्छा में उबे करिहो, अब अतना रोवे का जरूरत है बहिने। देखा हम तो नहीं रोइत, हमार बियाह हुआ तो जौन हम तो बियाहे में ना रोउबे बनिए। ए नहीं तो काहे क रोवावे? हाँ? अरे मोरे अम्मा, अम्मा वो, चलो आ जाबे अम्मा, बरिच्छा में टेंशन ना लिहो अम्मा, सब जने घरी भरी अउबे हेल्प कराए द्याबे। सब कुछ अच्छे से निपट जाई, टेंशन ना लियो अम्मा, बहुत कमजोर होइ गई हो अब अम्मा, थोड़ा खाए पिए पर ध्यान रखियो अम्मा हो। का करी बच्चा, कमजोर न होइ जाई तो का करी, बिटिया ब्याहे के एक परी, का करी बच्चा, टेंशन रहत पूरा दिन बच्चा हो, गुटकी निपट जाए तो फिर हमका इतना टेंशन ना रहे। अच्छा चलो समधिन, टेंशन वेंशन न लीन करो, रोआओ पीटो ना, आवा जाई अपन सब जने, हिल मिल के अपन होई जाई, टेंशन वेंशन ना लियो कौनो।